गहुआ में हगई बैठा है, तो दिया रहता है। कहो राजू, बाल्टी ले भागा थी, सरवा कोल्ला करे यार, एक ना आ गया। जय राम काका। जय राम भैया, जय राम चिंटू। और का हाल बा? ठीक बा भैया। कहो, हम सुने हैं कहाँ बोरिंग वोरिंग कराया है। हाँ, हाँ, बोरिंग वोरिंग कराए भैया। आए हमका 1500 मनई खियाए है पूजा सुन के। हाँ। हाँ। कहो राजू, हमका न्योता ही नहीं आए दी है। राजू, इतनी भाग दौड़ रही है, बड़े बड़े लोग के सब न्योता पहुँचाए, हमका जान समय ही ना मिली भाई न्योतवा दे भरे के। हाँ। अच्छे अच्छे लोग, केहू बोलेरो साइन, केहू स्कॉर्पियो साइन, केहू जौन बा, ये जौन गाड़ी चली थार। हाँ। अबे साले, कभी भाई हमका फुर्सत अरे नहीं राजू, तब तो बड़ा VIP व्यवस्था कर दी है। भाई, का करी, अब अकेले मनई रहे, जहाँ तक पहुँचे, पहुँचे। अरे, सरवा जूठे हाथ, कबो नेड़ा, तोरे दुआरे तीन ठे मनई ने देखा नहीं देखत रहे, तू इतना जने खिया लिए, डींगियत आ ओसी। यार, तोहार भला भाई। कौनो सारे देखात नाई हन, सबेरे से शाम होइ के एक्कौ सवारी नाई देखात हन। लागत बा कि पूरा देशवे छोड़ के चला गए सारे। सबेरे से ही आशा लखत ही और 2 बजे वाला बा भैया, का बताई। ए भैया, सूर्यपुर चले के रहा, कितना लेबा? भैया, 500 रुपये लागे। 500 रुपये का? हमरे लगे 300 रुपये बा। हाँ। तोहे चले के हो, चला। चला, बैठा। ओसे ज्यादा ना दे। चला, ठीक बा, बैठा। ला भैया, पहुँच गया। ठीक भाई, ले भाड़ा। किस भैया, 150 दिया हो? सारे तू इहू काम ना के यहाँ कुदवाए कुदवाए मारे यार, नारा उखड़ गए बा, मूड़े में गोरमा निकल गए बा। अब चली दवाई कराई, जौन 150 बचत ओमे चलता ही अपन दवाई कराई। और तू ऐसी ज्यादा काम ना के यार, वो सोचे सबेरे दोपहरे परा रहा, हम कहे चली कुछ दे दे, ना तो वो न दे। तो उसी दवाइयो कराए थे अपन। क्यों रे? खाना पिया, चल गई दवा। ले मानब ना, चाहे जौन होइ जाए। का हो भाई, का करे जाता है? भैया, फांसी लगावे जाता है। का करे? हमरे भैया पटीदारों में सड़ुआइन आई रही है। हाँ। और काल भाई चली गई, हम जौन बातें मानब ना। अरे राजू, तोहे 20 सड़ुआइन देवाए, राजू, तू का सड़ुआइन कमी ले आ गया? नहीं भैया, ओसी सुंदर कौनो, ओसी सुंदर कौनो सड़ुआइन ना। अरे राजू, तोका रसियल चाही? हाँ, हाँ भैया, रसियल चाही, रसियल चाही। ठीक, तोका रसियल देवाए, फांसी जिन लगावा, कान पकड़ा अपने लगाए। क्यों रे? पता नाई कौने के आम है यार, बहु बाटे बौरा, एकदम फरा बाटे। जुगाड़ लगावत है, कैसहू अचार बन जाए, चढ़े लायक बा पेड़वा पे। हाँ, लागत बा, ऐसा अचार बनाई लेब हम जरूर। कौन है रे? ई का करता है? अमुक बौरुआ का लखता है? ई केकर है अम्मा भाई? हमार है यार, का कराऊ? अचार के सोचत है, जौन बा रात बिरिया तोड़ ले जाई, नजरिया वही आई है तू अब आके। सोचत है रात बिरिया तोड़ ले जाई, अचार में भागा, है ना? देख दिन करा ये, यहाँ से हम खुदे रखवारी करब यहाँ से। हाँ, भागे। हाँ, ये हाँ, हम देख, नजरिया वही।